कचर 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 कचर। जब देखा जब तोहार महतारी ही लगाए रहती। हम कहि देन हमरे घरे लइके हमका चला, नहीं ठीक ना होई। आखिर कुछ कही ही अम्मा जौन तू यस कहत यहा? का कहिहैं? दिन भर बोली, ताना, झगड़ा, लड़ाई ठानेन तो रहती। एक्को मिनट मुँह इनकै बंद होत है? हम केतना बर्दाश्त करी, बतावा तू। हमरे अब नाय बर्दाश्त हो, चला हमरे घरे। देखत है हमार अम्मा कैसे भौजाई के साथे हमरे चुपचाप रहती अच्छे से, हैं? और ये एक्को मिनट चुप नाय रहा चाहती। हम तो तुहें एक्कै सलाह देबे, तू उनके बात के ध्यान न देवा करा। तोहार दुई काम होए के चाही उनके लिए, एक खाना कपड़ा उनका दई द्या, सेवा बर्दाश्त तो कइन करतिउ ना, और ना कइन पउबू, मने तोहरे फुर्सत ना आए ना, यह लिए हम कहत ही, हमका दबाव नाहीं बनावत ही तोहरे ऊपर कि तू करबे करा। लेकिन एक बात जाना, ज्यादा उनके बात का दिमाग पर ना लेवा करा, छोड़ा। और नैहरे गए कौनो भलाई ना न, बदनामी न होत है हुआँ। बात का समझा, कहूँ जाए के जरूरत नाहीं ना, हम अब्बे उनका समझाई देबे। हमार महतार यही जरूर दर्द पीड़ा वे हमार समझिहैं। जब तोहार दर्द पीड़ा समझती होती ना, तो आज हमारी दुर्दशा ना करती। पानी पियब हमार वे बज्र कइ देहे हैं। तनिक हम पानी पी थी ना, तो वहू के लिए वे कुछ ना कुछ ठानि देथी। खड़ी होई के न पिया, बैठ के न पिया, घुटुर घुटुर के आवाज ना आवे, तमाम चीज बात बनावा थी। हमका ई पसंद नाहीं ना, हम सीधे तुहें बताए देते ही कि एक काम करा, हमका लइ चला, हमरे नैहरे छोड़िया, तुहूँ कुछ दिन रहा। देखत है घर मकान सब बना है, हमार अम्मा इतने अच्छे से रहा थी, भाई भौजाई के हमरे इतने अच्छे से रखा थी, हमहूँ जात है। अब जब बूढ़ा गर्मी उतर जाए, तब यह घर मा आउबे। सही कहत यहा। चला, जवन अटैचिया देहे रहू, ओका तो हम गड़िया मा धई देहे ही। चला, पहुँचाए देब, दुई चार दिन रहब, हम ज्यादा दिन ना रह पइबे। जानती नहीं, ड्यूटी हियाँ से नगीच है, और हुआँ से दूर ही परे। तो एकाध दुई दिन बेशक रही, बुरा ना मानियो, जाए दा, महतारी हमार जैसे काटि पइहें, तैसे कटिहैं। हैया कटऊ नहीं के, तोहका दुर्गा देवी उठाए ले जाए, निमहुर कटऊ हो। अपने माई का काहे नाय समझौत्या, काहे अंकुश बनाए रखत्या, काहे बुढ़िया टुढ़िया हमरे सबके जीव का कालिन बनी बा, काहे ई कचर कचर न्यौधे रहत है? एके काव लेहे लादे ही हम, आय? काव लेहे ही? हम कही थी इनका समझाए द्या, ना अलगे लइके हमका रहा, हम इनके रोटी पानी कपड़ा लत्ता कुछ न करबै। इनके जौन बिटिया हाँ फोन कइके आग लगावत ही ना, उनहू का समझाए द्या, ना हमरे बोले आग लागे, आग अंगार बरसे। तुहें समझाए देत ही, ढंग मा रहे खोए रहि ले बूढ़ा हमरे साथे, ना आज चूल्हा बाटि ल्या। आखिर एक बात सुना, अपने माई के हम अकेला यही आए, और अगर हमहू अलग होइ जाब उनसे, बिटियन के बियाह कइ दिही, अपने अपने घर का चली गई, तो गाँव देश हमका काव थुके, तुहका काव कहे काल का कि एक ठू महतारी बूढ़ी नाय राखि पाया तू साथे, बूढ़ महतारी अलगे पोवत खाती है, हैं? काव कहे हमका, मेहर बसा न कहिहैं पूरा गाँव भर। अरे जवन कुछ कहा थी, वका सुनबे न करा करा, जाना पागल ही बोला थी। अब का बताई? और रही बात तुहका, अगर वे कुछ कहें यहाँ लगहर, तो हम उनके आजे क्लास लगाइबे। आज हम उनसे पूछबे कि आखिर हमार मेहररुआ का चाहतिया, रहे कि छोड़ के घर चली जाए। उनसे पूछ ल्या और कह द्या कि यह घर मा जबान खोलिहैं तो सिर्फ खाए का और हंसे खातिर खोलिहैं। बोले खातिर अगर बूढ़ा जबान खोली तो हम यह घर मा उनका तो ना रहाई देब, चाहे जवन हो जाए। और ना उनके मिले रहब, ना उनका रोटी खाब, ना उनका करब, ना खवाउब। अकेले रह पावे रहे, नहीं जाए मरे, चार चूल्हा में धंसी जाए, मरी जाए बूढ़ा, बेसरी जाए, और उनका बिटिया जाए, वनहू उजरी जाए। भौजी, ए भौजी, ई का कहतिया हा? का कहत ही? जवन तोहार महतारा कहत ही, वह कहत ही। तोहरे महतारी के चैन नाय ना, सुख से रोटी नाय तूरे देती, दिन भे कचर कचर नाधे। अब या तो आए बाटू, तो उनका साथे लिहे जा, और नाही तो कहि दा अलग पौए खाए ना, शांति से रहिए तो दुई रोटी दियब, नाई राखब ना हम। तुहू तो फोनवा कइके भरत हू कनवा। अपने अम्मा इतना शांति से रहत ही, उनके बारे में तू काव कहती है? तोहरेन सथवा रहती होइहैं शांति से, हमरे सथवा त नाय रहती हैं। अबे हमें पागल कुकुर त नाय काटे है, हर घड़ी गारी सराप देइ रही हैं। हमें त नाय भरोसा है कि वे शांति से रहती। का चाहती है? समझा आए बाटू, तुहू समझाए दा, नाय अब की हम तोहरे साथे न उनका पठाई देब। अच्छा, फालतू ना बकवास करा, सुना, जा पानी वानी लावा, जीजा आए हैं, इतनी दूर से वैसा आए हैं, तो पहिले जहरे ना बोवा, अब्बे घर मा बैठ के बातचीत कइ लीन जाए। चला, पानी वानी लावा, जीजा आए हैं यार। जीजा, तुहू देख ल्या, न्यावा न्याव इनके घर का। और ये जौन तोहार मेहरारू है ना, तोहरे नजर मा बहुत अच्छी बन के रहत ही। आज ये फोन कइ कइ के बूढ़ा से गारी देवावत ही हमका, समझा? ना विश्वास होए त हम बूढ़ा के फोन सुनाए दी, हमार रिकॉर्डिंग लगाए रहेन, इनके खुद के गारी हमार रिकॉर्ड है। अब हमरे पानी सर से ऊपर होइगा, तब हम बोलेन हैं। अब हम तुहें ई कहत है, कल्ले मा खसक ल्या, जवन तू ससुरे से छोड़ के आयु, नैहरे मा और हालात खराब है, बद से बदतर स्थिति है। तो अब चल ल्या, तोहरे महतारी बिटिया से कम हा हमार महतारी बहिनी। चल ल्या, घर का एक बात घर ही में रह जाए ना, हमहू अब्बे तोहरे भौजी की तरह होती ना अब शुरू कइ दियब तू का, तोहरे माई का। ठीक है ना, चलत यह कि ना अब? एक बात यह है भौजी, जैसे मर्जी वैसे अम्मा का राखा, हम कुछु ना कहबे, आज से हम फोनवे ना करबे, तोहरे लगे हाल चाल ले लेब। ई तो हम दुई जने ना आए रहन दवाई का, तो चले आएन। जात ही घरे, अब जब तोहरे मामला शांत हो जाए तब फोन किहू, तब आउबे। अब हमरे आवे का भाई फुर्सत ना आए ना। नाय, नाय, आए बाटू तो तुहू समझाए जा या साथे ले जा, दो चार दिन मनान होइ जाए उनके। नाही, ऐसा कौनो जरूरत नाही ना। हमरे सब तो बजरिया तक आए रहन, तो कहन चली घरे, अब तोहार दिमाग डिस्टर्ब है भाभी, तो नाश्ता पानी तो कुछ करेबू ना, चलते ही बाजारी में खाए के चला जाब। जय राम जी की। तू हमरे रिश्तेदारों के बेइज्जती कइ दिहू। तोहरे रिश्तेदार के बेइज्जती नाय किहेन, तोहार बहिनी लड़ी झगड़ के हियाँ रहा आवत रही, वही के सैंपल पेश किहेन। अपने बूढ़ा से कचाए के अलगे रहा के जिद किहे रही, जब नाय जीजा अलग भय, तब आवत रही हियाँ रहा। जीजा हमका फोने पे रिकॉर्ड कइके भेजे हैं, तब आए के हम तुहसे बाजे लागेन। इतना हमार बूढ़ा खराब नाय ना, हम इतना उनसे कचान ही, बरबरात ही तो आज के पहिले कब्बो झगड़ा केहेन हम। ई तो हम तोहरे बहिन का सही रास्ता पर लगावे खातिर झगड़ा केहेन है। एका जीजा समझत हाँ, जीजा कहे हम पहुँचे वाला ही, तू सामने झगड़ा स्टार्ट कइ द, तब हम आए के झगड़ा केहेन। का हमें भाई पटीदार का डर नाय बा? हैं? हम अपने बदनामी के ना डराई, तू एके चिंता न करा, हम तोहरे महतारी के साथे यस कुछ न करब, जस तोहार बहिन करत है। वीडियो कैसा लगा कमेंट में बतावत जाए। मतलब आपन माई माई, भतार के माई डाइन, इनके बहिन वह करे आए रही। अरे तोहरो माई वैसे यहाँ बरबराती रहत ही, जौन सास के बरबराने से तू ससुरारी छोड़े लाग रहो। हम तो नंद का सबक सिखावे के मारा यस केहेन। आप सबका वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए।